बहिनी, आई जैतू अपने दुआर हो, लागे नाही जियरा हमार। बहिनी, आई जैतू अपने दुआर हो, लागे नाही जियरा हमार। का बताई बहिनी, आज हमार छोटकी बहिनिया वैया बा, और सोचिन सोच बहिनी एकदम जियरा खुशी से झूम उठत बाय। बहिना फोनवा किहे रहन, हमार बहिनी कहिन हम चौरहवा पहुँचे वाली हई, कि जान बहिनी चौरहवा पर ले आइ गए हुए। बूढ़ा गड़िया के चबिया दइ दियतिन, तब अपने देवरऊ पठाई देत, जाते हमरे बहिनिया के लियाइ लउते तब बाओ। हाँ बहिनी, 2-3 बजे के टेम होत बा, और आज काल बहिनी 2-3 बजे बहुत तगड़ घाम होत है, इतना घाम में तो हमार बहिनिया कुम्हिलाई जाए। आई बहिनी, तंची अपने बूढ़ा के जनाई दी कि हमार बहिनिया आवत बा। अब ऐसे बहिनी गड़िया के चबिया मांग ली। हाँ बहिनी, आई जैतू अपने दुआर हो, लागे नाही जियरा हमार। बहिनी, आई जैतू अपने दुआर हो, लागे नाही जियरा हमार। अरे, बूढ़ा त बैठकवा में नाई हई, कहाँ गई दादा? नहीं त बहिनी, 2-3 बजती बाटे, 2-3 बजे त हमार बूढ़ा हरदम घरहिन में रहती रहिन, इतना जून कहूँ हिलती नाई रहिन। आज कहाँ चली गईन दादा? जबकि बहिनी कलिहा एक दाईं जनाए रहन अपने बूढ़ा से कि बिहान हमार बहिनिया आए, तब हमार बूढ़ा का जानी कहाँ डोली गईन। आई देखी आखिर हई कहाँ बूढ़ा? और होइहैं ते ही आरी बगल होइहैं, का गउँवा छोड़ के थोरो चली गए होइहैं। बूढ़ा त हम ढूँढ़ी निकारब। हाँ? अरे अम्मा, तुहका हम हुआँ घरा भर में हेरत हई कब्बे से, और तू हियाँ पेड़वा तरे आइ के बैठी हयू। का करी मोटका, 24 घंटा वही घरहिन में ओरियाई रही, का गाय भैंस होई गए है, घुसरी रही हरदम। अरे नाही अम्मा, हमार कहे के मतलब उ ना हुए, जैसे अम्मा और कहियो ना निकरती रहू घरा में से, एकदम दिन बैठी जात रहा, भगवान डुबाई जात रहे, तब निकरती रही। आज यही दुनिया बहिरी आई गई। हमार मन कहत रहा टहरे घूमे, तो बहिरी आई गए। अब ये उपाय तू से पूछे परे मोटकाओ? नाही अम्मा, हम के होई तू से पूछे वाली, आ तू का रोके वाली? हम तो बस ऐसे कहत रहन अम्मा, जवन कहियो ना निकरती, आज निकर पारी। अच्छा हे अम्मा, ई कहत हई ना, आज हमार छोटकी बहिनिया आवत बिया। हाँ, तो का करी तोहार छोटकी बहिनिया आवत बिया? चली डीजे बजाए के नाची। ए अम्मा, ई हम ना कहत हई तू डीजे बजाए के नाचा। हमार कहे के मतलब, बहिनिया हमार आवत बाटे, तो कुछ मीठा उठा मंगाई दिया, पानी वानी दिया का। दिन है अम्मा घर में मीठा फीठा नाई ना, चिमटी फीटी लग जाती, नहीं मारे तू मंगौबे नाई करती। पहुँची नाई ना अम्मा, अबे आधा घंटा में पहुँची जाए, तब तक अम्मा मंगवाई दिया। हाँ, हाँ, चला, जब अइहे तब देखा जाए। चला, होइ जाए व्यवस्था अब। हे अम्मा, तू बहुत नीक है, जैसे अपने बहिन का मानत हू, वैसे हमरे बहिन का मानत हू। अच्छा हे अम्मा, ई कहत हई ना कि चौराहा पर ले हमार बहिनिया आई गए हुए, एक काम नाई कर तू, वही गड़िया चबिया दइ दिया, और देवर जी से कहि दी, जाए चौराहा पर से हमरे बहिनिया के लियाइ लावे, फोर व्हीलर में बैठाई के। मोटकाऊ नाही तो, बिहतुइया यस मुँह लइके, गड़िया चबिया दइ दिया अम्मा। फोर व्हीलरवा लइके, फोर व्हीलरवा में बैठ के आई हैं इनके दीदी। पता है मोटकाऊ कितना महंग तेल बा, न डीजल मिलत बा, न पेट्रोल मिलत बाटे। चली हई फोर व्हीलर पठावे। अच्छा हे अम्मा, फोर व्हीलरवा महंगा पड़ जाए, एक काम करा, वह बुलेटवा दइ दिया, बुलेटवा चबिया दइ दिया अम्मा, वही से जाई ले आवे देवर जी। बुलेटिया ना, पुलटिया दइ दिया भाई। चुपाई मार के कहि दिया, पैदल चली आवे, चौराहा बहुत दूर नाई ना। ओहो अम्मा, ई का कहत हऊ? देखत हऊ, यह तरह घाम होत बाटे, औ इतना लू क बहत बा, यही लू के में हमार बहिन चौराहा पर से पैदल आए, ओकरे कालरा पकड़ ले, औता ही आवत। हाँ, देखियो नाही त कालरा ना आए, तिजोरिया पकड़ ले तोहरे बहिनी का। तोहर बहिन गुलाब का फूल होई गए हैं, मुरझाई जाई हैं घामे में आई हैं त। मोटकाऊ नाही त, बहुत ज्यादा रहीसी जिन झारियो। आवत नहीं है, आवे दिया। अबे जैसे मन कहे तैसे आई हैं। ठीक बा अम्मा, ना बुलेटवा भेजती है त नाही सही, लेकिन अम्मा मिठवा मंगाई दियो। तो देखा तोहर बहिन आई रही त छेना मंगाई रही, और हमरे बहिनी एक बर्फी मंगाई दियो अम्मा, चले, लेकिन अम्मा मिठवा मंगाई दियो। अपने बहिनिया से तोहर बहुत बखान करे है अम्मा। हाँ, आवे तो बढ़िया स्वागत सत्कार कर दी तबने, वह जाए बखाने अपने घरे। का था मोटका जाई ऐसे? अब जब अइहैं तब देखा जाए, होइ जाए व्यवस्था। अरे बहिनी, जब हमार सासू अम्मा अपने बहिन के इतना तगड़ा स्वागत सत्कार किहे रही, बढ़िया पानी पियावे ताई छेना मंगाए रहीन, और मेर मेर के खाना बनवाए रहीन, पकौड़ी छनवाए रहीन, चाह बनवाए रहीन, तब बहिनी हमार बहिनी आवत बा, तब बहुत खूब बढ़िया स्वागत सत्कार करिहैं। ऐसन बात ही नाई ना। हाँ, हमार बहुत बढ़िया हईन बहिनी, रिश्तेदारन के बढ़िया स्वागत सत्कार करत हिन। मोटका मोटकऊ नाही त। कहत यहाँ हमार बहिनिया आवत बिया, बर्फी मंगाई दिया। अरे मोरे माई हो माई, जैसे लगत बहिन ना इनके, मुख्यमंत्री भई हैं इनके बहिन, चली इनकी ताई बर्फी मंगाई। उतिन हुए एकै बहिनिया डैनिया। चलत हई, घुसुक जाब दूसरे के दुआरी। हाँ, चली जाब ओहरी पछुट वाला, जा कहीं के उखिया बैठ के बतलाब, अउबै न करब 2-3 घंटा। न रहब, न मटकी हमरे जीव का लागे। अरे जान, इहै तो हुए हमरे दीदी के घरा। आही रे मोरी माई रे माई रे मोरे बापा। ई घर हुए कि हमरे दीदी का महल हुए, एकदम जैसे केतना बम्पर घर बनवाए है हमार जीजा। हमरे दीदी के घर हुए, केहू दूसरे घरे आई गयन बहिनी। दीदी, ए दीदी, ए मोरी माई हो, लागत बा हमार बहिनिया आई गए। हाँ बहिनी, आई गए, रुकी रहो वहीं। अरे बहिनी, तैं आई गए। आओ बहिनी, आओ, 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 आओ। कब्बे से तुअरा रहिया त हम लखाती रहन है। ए हमार बहिनी, आई गई, तुमका देख के हमार एकदम करेजा ठंडा होई गवा। ये दीदी, ई तुअरा घरा हुए? हाँ बहिनी, अब तो अपना ही घरा हुए। 1 साल तो हुआ बा तोहार जीजा बनवाइन ही। दीदी, केतना मस्त घर वर बनवाए दिहिन जीजा तुअरी ताई। एक जने हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू, उनका दहिजरू पुतऊ तो कमइहै नाहीं पता चलता है। जतना कमइहैं दीदी, कुल वही दारू उड़ाए दिया थे। नाहीं ना कि एक्को पैसा घर मा रहि जाए, राशन पानी की ताई। ही रे मोरी मैया, त का रे बहिनी, गमइहाँ बहिन दरुइया नाहीं छोड़िन का? उछिन्नी गाड़ू दारू छोड़िहैं दीदी, मेहरारू भले छूटी जाए, लेकिन दारू ना छूटे। अरे बहिनिया, तहका बड़ा कष्ट बा रे, जीजवा के साथे। का करी बहिनी, उहे जब काका के बिटिया के बियाह हम गए रहन है, तुहूँ आई रहू अपने दुल्हा के साथे, तब बहुत उनका समझाए रहन। हम कहन, "भैया, दारू वारू जिन पिया, ई सब बहुत बेकार चीज हुए, एसे जिंदगी बर्बाद होइ जात है, लड़कन बच्चन का भविष्य खराब होइ जात है, मेहरारू जिंदगी खराब होइ जात है।" अरे बहिनी, ये सब गुटुर गुटुर सुनत रहे, जैसे एकदम गऊ, एकदम हाँ, हूँ, हाँ, हाँ करत जात रहे बहिनी। ऐसा लागत एकदम साधु होइ गए। अब इतना इनका हम प्रवचन सुनाई दिहन, अब ये कंठी ले लेइहैं। तब के हो बहिनी, तू तो कहत यहाँ फिर पिए लागे। अरे दीदी, उछिन्नी गाड़ा कहिया छोड़े रहा, रोजे तो पिया थे, दारू मिला, बाकी चाहे घर मा कुछ न रह जाए। छोड़ हटाओ बहिनी, चल पहिले बैठ, पानी वानी पियो, तब वही लागे बातचीत तो हुआ कर। आवा बैठू बहिनी सोफवा पे, बैठू, जाई हम जूड़ जूड़ पानी ले आई ठंडा ठंडा फरिजिया महके, और कुछ मीठा उठा ले आई, खाए पानी वानी पियो। अरे दीदी, सोफा वोफा कुल लगवाई लेहे है। हाँ बहिनी, तोरे सबके दुआ आशीर्वाद से तोहार जीजा अच्छे से कमात है और कुल चीज का सुविधा कराए देहे हैं हमरी ताई। हाँ रे दीदी, जीजा तनका बहुत महात है। यानी हमरे यहाँ दीदी, मुँह फुकौनी से कहिए कहत है कि खटिया टूट बा, ओका बनवाए दिया। वैसे दीदी बाध वाध कुल लटका बाटे, और वह कथरी बिछाई ली थी, कथरी भुईं झूले लागत है, जानियो। कौनो खान वैसे गेदहरन के लइके वाला रही थी। आय रे बहिनी, का करबी, तुअर दुख सुन के तो हमार बहुत करेजा फाटे लागत है, इहे जान ले, तुअर तो करमवा ही फूटी गवा बाय। बहिनी, सब टेंशन तै छोड़, आराम से बैठ, जाए पानी वानी लाई पियो। जरा जाए, हमार बूढ़ा हरदम हरदम घरे छोड़ छोड़ भाग लेती हैं। अबहीं आई रही, तब के फिर लुप से काई कहाँ चली गई। आई देखी बर्फी वर्फी मंगाई कि ना आए बहिन। बतावा बहिनी, हमार जीजा कौनो नशा नाय करते, न दारू पिए, न गुटखा खाए, न तमाकू खाए। तब न कमाए कमाए इतना बढ़िया पैसा बचाए के घर दुआर बनवाए लिहिन। नशा पाती वाले मनई बहिनी जिंदगी में कुछ नाय कर पाते। बहिनी दिमाग हरदम नशवे में लाग रहे, जहाँ नशा उतरे तहाँ बहिनी फिर यह मन कहे कि कब पाई दारू पी ली। अब पैसा ना रहे बहिनी, तो तबो दिमाग खुराफात में चले लागे। पियम जीव लाग बा बहिनी, पिए बिना जीव ना माने। गेहूं बेच लेइहैं, धान बेच लेइहैं, बर्तन पइहैं ओका बेच लेइहैं, उहो खतम होइ जाए बहिनी, मेहरारू गहना गुरिया बेच लेइहैं। सबसे बड़ी बुराई बहिनी दारू हुए। जेकरे घर में दारू मनसेधू है, ओकरे घर में तरक्की कभो ना होइ सकत। तो करी बहिनी, नसीब नसीब के बात हुआ था। एक कोखिया से हमहू हमार दीदी दूनो जनी जन्मी रहन, लेकिन हमरे दीदी के भाग्य देखा और हमार भाग्य देखा। आखिर कहाँ गई बुढ़िया? अरे मोरी माई हो, या जाए अम्मा, घरा दुआरवा छोड़ के ई ढालिया में तू काव करती है? अब को हो अम्मा, तू खपड़वा का करे जाए के बैठी है? भगवान, जौने के मारा त हम लुकाए के खपड़ा बैठी है, एकर मोटकी के नजर न पड़े हमरे ऊपर, हमका हेर न पावे। तवन एकर तो कौवा से ज्यादा तेज नजर बिया, तुरंत ही दिया खिली ही। हुआँ का करत है अम्मा खपड़वा बैठी के? त का करी मोटका, वही गर्मी में चूरी घरा मा। अब हियाँ बैठी है, तिनची हवा बयार लागत बा। ओए अम्मा, रुआ जाए त एसी छोड़ के कहूँ बहरे निकरती नाई रहियो। अंधियारे ले घरहिन में घुसरी रहती रहियो। क्या से आज तू हवा बयार लेती है बहुत? एसी वासी हवा बहुत नुकसान करत है। दिन प्रवचनवा में सुनेन है, टीवीया में आवत रहा। वही मारा अब हम शुद्ध प्राकृतिक हवा खाबे, ऐसी हवा ना खाबे। अच्छा, ई बात बा। चला ठीक बा अम्मा, कम से कम इतना तो दिमाग आवा तोहरे। अहे अम्मा, हमार बहिनिया आई गई बाटे। त का करी, तोहार बहिनिया आई गई बा, चली गोड़ वोड़ धरी? यो नाही अम्मा, गजब ही हयू। तू हमरे बहिनिया गोड़ धरबू कि हमार बहिनिया तोहार गोड़ धरे? तो तोहार बहिनी आई बा, जा सेवा सत्कार करा, हमका का करे हेरती है? अरे भाई है अम्मा, घर का मालकिन तू हुआ, तिजोरी चाबी तोहरे लगे बा, त कावन स्वागत सत्कार हम करबे बहिनिया के? ए अम्मा, बर्फी मंगाए है? ला दी, हम ले जाई पानी वानी दी बहिनिया का अपने। कवन बर्फी? जा अम्मा, तू बहुत भुलक्कड़ हो, भुलाई गई का? तब ना तुसे बताए ना आई रहन, हमार बहिनिया आवत बिया, बर्फिया मंगाई दिया। हाँ, तू धन्ना सेठ भई हऊ, नीतू अंबानी के बूढ़ा भई हऊ। रुपया गड्डी धरी बाटे, चलबू बर्फी और पेड़ा खवाबू बहिन का। आ देखा डिब्बा में चीनी उनी नाई ने, थोड़ बहुत, एका चिम्मच, वही दे दिया, कुरकुराई के खाई लिए और पानी वानी पियाई दिया, बर्फी खवाई है। जा अम्मा, तू तो गजब हयू। ओतनी दूर से हमार बहिनी आए बाटे, और ओका चली हम चीनी खवाए के पानी पियाई। नहीं तो कहवा लड्डू पेड़ा खवाबू? ओए अम्मा, ई बतावा, तोहार बहिनी आई रही नी, त उनकी ताई तू बढ़िया ब्रांडेड वाला छेना मंगाए रहू, 2500 रुपया किलो वाला। अब हमार बहिनिया आए बा अम्मा, तो 250 किलो वाला बर्फिए मंगाए दे होते। 250 रुपया कहूँ फ्री में आवत है का मटका? 250 रुपया वाला बर्फी खवाई है। चुप मार के चली जायो, वही चीनी उनी दे दिया, फाँक लिए और पानी पी लिए। अरे हमरे बहिनिया खान तोहार बहिनिया बाटे, चली है हमरे बहिनिया से तुलना करे। ए अम्मा, ई बतावा, बहिन चाहे तोहार हुए चाहे हमार हुए, घर में आ ही न पने तो दोनों बराबर का मेहमान हुए। स्वागत सत्कार में इतना भेदभाव का है? कौन भेदभाव करत है मटका? हमार बहिनी आई रही त हम छेना मंगाए रहन, तोहार बहिनी आई बाटे तू मंगाई के खवाई दिया। तुमका रोके है? जा तू ना मंगाई लिया, चाहे छेना मंगाई लिया, चाहे बर्फी मंगाई लिया, चाहे पेड़ा मंगाई लिया, चाहे रसमलाई मंगाई दिया। तो कहो अम्मा, घर का मालकिन तू हुआ, तिजोरी चाबी तोहरे लगे बा, तब हम कहाँ से मंगाई दी? हमरे लगे तो 10 रुपया नाई ना। नाई ना 10 रुपया तो कल्ले में जाए के और वह चीनी खवाए पानी पियाई दे। हमार मूड़ जिन खा मटकी। रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई दशा देखा बहिनी, एनकई बहिनी आई रही, मार कूद कूद जाती रही, गई टन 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 बजारे अपने चली गई, छेना खरीद लाई, बेसन खरीद लाई, कुल खरीद लाई। हमार बहिनी आए बा, कहत यहाँ चीनी खवा के पानी दिया। ठीक बा बूढ़ा, घबरा जिन, ई दुई अखी जवन तू करती हयू ना, कई लिया। आज का बड़की तू मालकिन भई हऊ त नखरा झारती हऊ। जइहा हम मालकिन बनब ना, तइहा तोहार कसर निकारब, घबरायु जिन। जा मटका, पिंड छोड़ी कम से कम। मटका नाही त बर्फी खवाई है। बड़ी इनका बहिनी आए हैं, जैसे लागत बा हुआँ आए हैं मुख्यमंत्री कहूँ से। चला उनका बर्फी खवावा, छेना खवावा। जैसे मटकी हो बा, वैसे का बहिनिया होए। चली उनका स्वागत सत्कार करी। हैं, हम घरे जाबे न करब जब ले एकर बहिन रहे। नहीं, नाही, घरा त जाइन का परे। अबहीं हम एसिया वाले रूम में तलबा ना मारे हई। ना मोटकी वही एसिया वाले रूम में बैठाए अपने बहिनिया का। के गंधौरी बहिन का हम एसी वाले रूम में हलाई दिया भाई। हमरे सासू जी के बतिया बड़ी तीत लागेली हो, हमरा सासू जी के बतिया बड़ी तीत लागेली। हे बहिनी, आपन बहिनी लागे सोना, हमार बहिनी माटी लागेली। हमरा सासू जी के बतिया बड़ी तीत लागेली। हे बहिनी, उनकर बहिनी लागे सोना, हमार बहिनी माटी लागेली। बहिनी, उनकर बहिनी लागे सोना, हमार बहिनी माटी लागेली। बहिनी, उनकर बहिनी लागे सोना, हमार बहिनी माटी लागेली। हने ले बहिनी, गुड़ खाए के पानी पीऊ। अरे दीदी, कहाँ चली गई रहे इतनी देर से? अरे का बताई बहिनी तुमसे, उहे जवन हमार पहिले वाली आदतिया बा बहिनी, अबहीं छूटी ना आई ना। जैसे माई खिया रहत रहन, कुछ उधाई देत रहन, भुलाई जात रहन, वैसे बहिनी अबहीं हम भुलाई जाई थी। का भुलाई गए दीदी? का बताई बहिनी, जब कलिहा तू कही हू कि हम आज आवत हई, तो तोहरे जीजा से कहे रहन, तो तोहार जीजा एक डिब्बा छेना लाई के धरे रहे, कहिन सढ़ुआइन नहीं है, तो अपन पानी वानी दिहियो, अपन खवाइयो, और लाई के दिहिन बहिनी हमका, और हम लाई जा का जानी कहाँ धई दिहन, और उहे हेरत रहन बहिनी, कहूँ का जानी कहाँ धई दिहन, छनवा ही ना मिलत रहा। जान लिया बहिनी, पूरा बक्सा हेर डरायन, कुआं आतर हेर डरायन, रजाई कम्बल सब हेर डरायन बहिनी, बेड सेड कुल खोल खोल देख लिहन, और पूरा किचन हेर डरायन बहिनी, जतना कमरा बा कुल में हेर डरायन, लेकिन पूरा घर छान मारेन बहिनी, लेकिन जब कहा छेना हमका मिला हुए। अरे दीदी, ई तो तुअर पुरान आदत ही हुए। चल रहा दे, बाद में मिले। हेरत बहिनी थकी गए, तो वही डिब्बा में थोड़ी गुड़ धरा रहा बहिनी, हम कहे लइ जाई दइ दी, हमार बहिनी खाए पानी पी लिया। अब जब बाद हम छेना वना पाउब बहिनी, तब दियब खायू। कौनो बात ही नाहीं ना दीदी, गुड़ उड़ खाए तो हमार आदत ही बाटे, गुड़ तो शुद्ध होबे करत है। लाओ दे खाई, खाए पानी पी। बहिन से कैसे बतौबे करी अपने बूढ़ा कलाकारी। जान लिया बहिनी कि कौनो खान इज्जत बचावत है आपन, नाहीं बूढ़ा तो आज हमारी इज्जत लिए कौनो कसर बाकी नाहीं लगाए रही। बहिनी ये हमरे बूढ़ा करे को नाहीं चाहत रहा, अपने बहिन के साथे कैसे व्यवहार की, हमरे बहिन के साथे कैसे व्यवहार करती है। का भा दीदी, कुछ भुलाई गए फिर का? अरे नाहीं बहिनी, कुछ भुलान उलान नाहीं है। ई कहत है बहिनी, तू पनिया पिया और आराम से बैठा, जाई हम पकौड़ी उकौड़ी छानी लाई। उतनी दूर से आवत है, भुखान होबू। चाय बनाई दी गरमा गरम और पकौड़ी छानी दी। चुप रहो दीदी, इतना गर्मी होत बाटे, यही गर्मी में चाय वाय काहे का बनाऊ? चिंता ना कर बहिनी, हमरे घरे फ्रिज में ठंडा धरा रहत है, माजा धरा रहा, स्पिरिट धरी रहा, कुल धरा रहत है। अब्बे पकौड़ी गरम गरम छान दिया, अब ठंडा ठंडा बढ़िया, चाहे माजा पी लिहू, चाहे पेप्सी पी लिहू, चाहे स्पिरिट पी लिहू। हाँ। अरे दीदी, का बताई, एक ठो दहिजरा के नाती दरुहवा जवन बाटे, ओका भगवती माई लूट के लइके जाए। केतना दिन होइगा दीदी, वही नैहरे में जब कहियो भैया वैया लाए रही, वही ठंडा पिए रही होबे, तब से इहे जान ले कहियो उछिन्नी गाड़ा रोजिन नाई किस कि एक्को पौवा वाला ठंडा लाइके दे दे हुए। ए दीदी, बहुत जोर ठंडा पिए के मन कहत बा, अब तो नाव लइ ले और हमार मन कहे लाग। अच्छा जा फिर पकौड़ी छानी ला, और गरमा गरम पकौड़ी और ठंडा खाई, मजा आ जाए। काहे ना बहिनी, तू पानी पिया, हम जात ही तुरंते छानब। आखिर हमार बहिनी आए बा इतना दिन के बाद, बतावा, बेचारी दरुहा मनसेधू साथे बियाह होइगा, का जानी कुछ खाए पावत है कि नाहीं। हमरे घरे आए बा बहिनी, कम से कम हमही बनाए खवाए दी। और का बहिनी, मान के पान बहुत होत है। भले हमार बहिनी अपने घरा जाए के हमार बड़ाई ना करे, लेकिन बहिनी हमसे जौन होई सपरे अपने बहिनी के स्वागत सत्कार जरूरे करब। चलो बहिनी, बर्फिया तो नाई रही, एक मारा बूढ़ा से कहत परा रहा कि अम्मा बर्फिया मंगाई दिया, लेकिन बहिनी बेसनवा तो धरा बाटे। वही दिना उनके बहिन आए रही हमरे बूढ़ा का, अरे बहिनी 2 किलो बेसन मंगाए दे रही, 2 किलो बेसनवा मंगाए दे रही बहिनी, और बढ़िया कुल मटेरियलो मंगाए दे रही, रिफाइंडियो बहिनी 2 किलो मंगाए रही। बहिनी धरे है वहीं किचनवा में। चलत ही बहिनी प्याज काटब, मिर्चा काटब, धनिया काटब, और बढ़िया मस्त भजिया बनाउब कुरकुरे कुरकुर, और तिनची मस्त चाय बनाई देबे, और ठंडा धरे बा फ्रिज में, कुल लाइ देब हमार बहिन खाए, तिनची ओकर बेचारी करिया जुड़ाए। बतावा, केतना भाग्यशाली हईन हमार दीदी, एतना नीक घर दुआर पाई हईन, और सबसे बढ़िया केतना बढ़िया जीजा पाए हईन, केतना मानत है हमार जीजा, कुल चीज की व्यवस्था किहे हैं। हमरे दीदी के सब चीज के सुख बा, खाए के सुख, ओढ़े पहिरे के सुख, जान लिया सब। तो छोड़ा बहिनी, चाहे कौनो चीज के सुख बा चाहे नाहीं ना, कम से कम मनसेधू के सुख तो बाटे। मनसेधू तो मन के पाए हैं। हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू दिन रात झगड़े में जिंदगी बीत जात बा बहिनी। आइ जइहें घरे त ले झाँव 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 झाँव, ले झाँव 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 झाँव। जब तक सोए न जइहें बहिनी तब तक कौ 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 कौ, झाँव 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 झाँव। ये जान लिया, ये करे जिंदगी बीत जात बा। बस बहुत कस के लाग बा बहिनी, लाव गुड़ा खाए के पानी वानिया पी। हमार दीदी पकौड़ी उकौड़ी छानत हुए, अब लइके आए खाबे। निकला गई घरवा ओ भावनवा, जब बहिनिया आवे। निकला गई घरवा ओ दुअरवा, जब बहिनिया आवे। याद आवई बचपन वाला दिनवा, जब बहिनिया आवे। याद आवई बचपन वाला दिनवा, जब बहिनिया आवे। चली बहिनी, हाली हाली बेसन वेसन निकारी, प्याज काटी, मिर्चा काटी, बढ़िया पकौड़ी तली, चाह बनाई, फ्रिज मा से ठंडा निकारी, लइ जाई अपने बहिनिया दी खाए पिए। अरे, ई अलमारिया में ताला कैसे मारा बा? अरे बहिनी, हमका लागत है ना कि अलमारिया में मुसरिया हाली जात ही ना, कुल सामानवा नुकसान कइ दिया थे। यही मारे हमरे बूढ़ा ताला मार देहे होइहें। जाई बहिनी, बूढ़ा चबिया मांगी लाई और लाइके बेसनवा निकाल ली, तब वही लागे पकौड़िया छानी। ला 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 ला। मोटा कौना ही त मुसरिया के मारा ताला मारे है कि तोहरे मारा ताला मारे है? बहिनी आई बायन का पकौड़ी खवाई है बहिनी का। हैं, हम बेसन हमरे फालतू बा, तेल फालतू बा। चला थाई बेसनवा निकाल ले जा, तेलवा निकाल ले जा, ओकरे बाद चबिया दे दिया मटकाऊ का। आवे, बनावे पकौड़ी। लिया, कुल सामान झोरा में भरी लिहन। अब चली एका लुकवाई दी। हे रे मटकाऊ, छटपटाए, छटपटाए। खवावे पकौड़ी बहिनी का। मटकाऊ, पकौड़ी खवाई है। पकौड़ी खाए लायक मुँह बहन के बहिन के। हाँ। चला बहिनी, एतने त बा, बूढ़ा हमार तुरंतै दइ दिहिन चबिया। हाँ बहिनी, हम तो जानी बूढ़ा हमार तिनची दूसरी मेर होइ जाती हैं, लेकिन बहिनी नाही, हमार बूढ़ा बहुत सही है। वैसे बहिनी थोड़ बहुत सख्त तो सबके बूढ़ा रहथिन, लेकिन बहिनी अब ऐसा नाहीं ना कि देख के जरबई करे। आखिर जैसे उनके बहिनी आए रही, खूब सेवा स्वागत सत्कार कीन ही, वैसे हमरो बहिनी आए बा तो उनहू सोचत होइहैं हमहू को अपने बहिन के खूब स्वागत सत्कार करी। हमें लागत बहिनी पैसा वैसा ना रहा होए, वही मारे बर्फिया ना मंगाए पाए होइहैं कि नाहीं। हरदम पैसा थोड़ा रहा सबके लगे। अच्छा ये बहिनी बतला लिए बाद में, चली जल्दी पकौड़िया उकौड़िया छानी, हमार बहिनिया भुखानी ब्याय। हाँ। अरे हमारी मैया हो, ई तो तलवा वलवा कुल खुला बाटे। अरे हमार एक्को सामानवा नाहीं ना, कुल सामानवा कहाँ होइगा? न बेसनवा ही बा, न तेलवा ही बा। अब का करी बहिनी, कैसे पकौड़िया बनाई? अम्मा, ए अम्मा! का बा मोटका? एकदम जीव का आफत कइ देहे हो। एको मिनट बैठे दियबू हमका कि नाहीं? के तू नाहीं बलाई हो? चली बर्तन वर्तन मंजवाई का कि खाना बनवाई? अरे अम्मा गजबा है, हमरे रहते तू खाना बनबू, बर्तन मंजबू? तब के तू ताई बलवाई हो मोटका? हरदम अम्मे, अम्मे, बकरी भई रही है, मैं, मैं करा करी है। हे अम्मा, जानत हयू, यही अलमारिया में बेसन धरे रहन और रिफाइंड धरे रहन। वही दिना जब मौसी आए रहिन ही, तो तू 2 किलो बेसन मंगाए रहे और 2 लीटर रिफाइंड। याद बा कि नाहीं अम्मा? हाँ, मंगाए तो रहन मोटका। अब मंगाए लायक धई दिहन, ओकर सिरजक जिम्मेदारी तोहार होई ना। हे अम्मा, राम जाने गंगा माई कसम अम्मा, यही अलमारिया में हम धरे रहन है, और बंद कई दे रहन अम्मा। लेकिन अम्मा हम ताला नाहीं मारे रहन, अब तब बहिना आके देखन त अम्मा ताला मारा रहा। ताला मारा रहा त हम का जानी मोटका, चबिया मांगे आई हमसे त हम चबिया दे दिहन है। लेकिन अम्मा चबिया हम लइके आए त देखन तालवा खुला रहा है और सामानवा कुल गायब रहा। लाएगा बिलार, तूसे कही थी मोटका कि सर सामान जवन रहे ओका अच्छे से धरा करा, ताला बंद कई के धरा करा। अब खा लीस बिलार, कई दिहु नुकसान। अरे अम्मा, ताला मारा रहा तब कैसे बिलार खाई ले? एक दाईं कहत मोटकी ताला मारा रहा, एक दाईं कहत तालवा खुला रहा, तै हमका कंफ्यूज कर देबी मोटकी, कि तो अपने पगलाए जाबी कि तो हमहिन का पगलवाए दे। का बताई बहिनी, लागत बा हमहिन पगलाए जाबे। तब बहिना आयन तो तालवा बंद रहा, अबहीं आयन तो तालवा खुला बा, कुल सामानवा गायब बा। कंफ्यूज तो बहिनी हमहिन होई जात है। अच्छा हे मोटका, अब हम जात है आराम से बैठब, आ दोबारा हमका गोहराए जिन, नाहीं जवन लपाटा मारब कि झौरिया गिरिन जाबू। हाँ। मोटका नहीं के सर सामान अपने न धरिहे सुबीते, आ चिल्लइहे हमका। मोटका पकौड़ी खवइहे बहिन का। तू का समझे रहे मोटका? तू डारी डार त हम पात पात। का बताई बहिनी, यही धरे रहन बेसनवा, रिफाइंडिया यही धरे रहन, और कुल सामानवा जवन धरे रहन बहिनी सब बाय, खाली वह बेसनवा और वह रिफाइंडिया गायब भवा बाय। रमवा के मर्जी कहाँ जानी कहाँ लुआ होई गया इतना जल्दी। का बताई बहिनी, इतना देर से हमार बहिनी आए बा, भुखानी हुए। अब का बनाई बहिनी, सोचत रहन पकौड़ी उकौड़ी छान दी झटपट, तब लग खाते, और तब वही लगे खाना पीना बनाई थी। लेकिन बहिनी अब बेसनवा ही ना मिलत बा। अब कि तो बहिनी पिसाने का पकौड़ी छान दी, नाही बहिनी पिसाने पकौड़ी काहे लायक लागे, रह दिया थई बहिनी, चल थई डायरेक्ट खाना बनाई दिया भाई। जाई बूढ़ा से कह दी कि बजरिया से पनीर वनीर मंगाई दिए, बढ़िया पनीर की सब्जी, पूड़ी और बासमती भात कुल बनाई दी, खाई ले हमार बहिनिया। और खीर बनाई दी, अब हमारे बहिनिया खीर बहुत पसंद बा। एकरे पहिले कि मोटकी फिर हमसे हमरे जीव का लागे, हम निकल ली बहिनी गाँव में, जात है बहिनी, जेकरे घरे बैठब कि तेकरे घरे मोटकी कहियो जाती ना हुए। हाँ, पहिले पता लगाई कि मोटकी का कैसे कैसे झगड़ा भई बा। हाँ, जेकरे खिया झगड़ा भई हुए वही खिया जाबे, तवने नहीं मोटकी जाए पावे न जाने पावे। अरे हे अम्मा हे, हे अम्मा रुका हो रुका। अरे अम्मा रुका रुका, कहाँ जाती है यू? अरे मोरी मैया होई, मोटकी हमका देखी कहाँ से लिही से, फिर ही आएगा हमरे जीव का लाग। अरे मोटका, आपन हवाई जहाज या रखबू कि उल्ट दियबू हमहू का? अरे राम हो, अरे माई हो, जा अम्मा, तू तो एकदम दौड़ाई लिहू हम। का भवा मोटका? हाँ, फटाफट दौड़ी है, कौन आफत आई गए? अरे अम्मा, का बताई? हाँ, बेसनवा मिलबे नाई किहिस, रिफाइंडिया ना मिली। हाँ, तो का भा, हम बेसन होई जाई मोटका, रिफाइंड होई जाई? नहीं मन कहे ले चला, हमहिन का तली दिया, दे दिया, खा लिया तोहार बहिनी। आही रे मोरी मैया, तू तो गजबे है वो अम्मा। का हमार बहिनिया बड़ाई लड़ाई होई के बा तुहे खाई ले? तब का करे हमका हियरती है मोटका? ए अम्मा, हम ही कहत हई ना कि जैसे सोचत रहन पकौड़ी उकौड़ी बनाई दी थी, खाई लेतिन, तो बेसन हइये ना, ना ओकर पकौड़ी सिस्टम में खत्म होइगा। तो कहत हई अम्मा, देवर जी का पैसा दे दिए तू, चला जाते बजरिया, पनीर वनीर ले आउते, पनीर की सब्जी बनाई दी, पूरी छान दी, और थोड़ी बासमती भात बनाई दी, और खीर ऊर बनाई दी, खाई लिए हमार बहिनिया। राम जाने अम्मा, हम बहुत बखान करे ही अपने घर के, और वैसे जब से हमार बहिनी आए बा, उहो खूब बखान करती बाटे। और तिनची नीक के खवाए पियाए दिया जाए, तो जाए अपने घरो बखान। हे मोटका, तुहे बखान लूटे के बा त तू लूटा, पैसा धरे हुआ त जा मंगाई लिया पनीर और पुआ, हमरे पैसा नाई ना। ई का कहती है अम्मा, घर का मलकिन तू हुआ, तिजोरी चाबी तोहरे लगे बा, हमरे मनसेधू कमाही धरत अहा, बुढ़ऊ कमाही धरत अहा, और दूध बिकात बा, वहू पैसा तुहिन धरा, और राशन पानी बिकाए हो, भूसवा जौन बिकान अम्मा कलिहाँ, 5 कुंटल भूसवा तो बिकान, वह वाला पैसा दे दिया अम्मा। कवन भूसवा? भूसवा बिकान ओका कुल बैंक में जमा कर दिया, वहाँ धरे हई हम। ए अम्मा, आजकल ऑनलाइन चलत बाटे सिस्टम, तू केहू मोबाइल भेजवा देबू तब होइ जाए, जानू, पठाई देवर जी के मोबाइल में बा अम्मा, फोन पे। ए मोटका, ज्यादा का बोधन हमसे जिन गढ़ा, हमरे पैसा नाहीं ना फालतू, हम ना मंगाउब पनीर, ना मंगाउब हम कुछु। अलेम जा मोटका, घर में जौन हुए उहे बनाए खवाई। अरे अम्मा, का बा घर में? एक हरियर सब्जी नाहीं ना, और अरहरिया के दलिया खतम होइ गए, वो जौन घरा धरे रहू केरइया के दलिया थोड़ी धरी बाटे, और दू ठू आलू बा, दू ठू मिर्चा। हाँ, तो उतना बहुत बाटे, जे केराई दाल बनाई दिया, और वह आलू के सब्जी जूसदार दे दिया, खाई ले। गजब है वो अम्मा, इतना दिन के बाद हमार बहिन आई बाटे, चली केराई दाल खवाई बा का, आलू के सब्जी। और का हुआ बरहा व्यंजन खवाबू? बड़ी बहिन वाली भई है, जैसे लागत बाटे तोहार बहिन बहुत लखपति करोड़पति है, इनका बरहा व्यंजन खवाबू। अरे तब अम्मा, अब हमार बहिन उतना संपन्न नाहीं ना बेचारी, वैसे अपने घरे ना कुछ खाए पिए पावत, और अपने घरे सब कुछ बाटे, तो अम्मा मंगाई दिया, खवाई दी बनाई के। हमसे ज्यादा का बोधन जिन गढ़ी मोटका, कल्लम जाए जवन हुए उहे पानी पातर बनाई दिया, उहे खाई लिए। बड़ी आए हैं पनीर खाए और खीर खाए। कहो अम्मा, ई बतावा, तोहार बहिन आई रही तो हमसे 18 व्यंजन बनवाए रहे, दुलहिन एका बनाई दिया, दुलहिन ओका बनाई दिया। उतना मेहनत से गयन खेते में से पाता तूर के लेके आयन, दाल भियन, दाल अरु उ बनायन, सहिना रायता बनायन, बासमती भात बनायन, अरहर की दाल फ्राई मार के बनायन, चार पांच सब्जी काट के मिक्स वेज सब्जी बनायन, पूड़ी छानन, नाची नाची कूद कूद कुल बनाए बनाए दिहन। हमार मौसी आए हैं, अपने मौसी खूब नीक नीक बनाए खवाए दी, खुशी खुशी कुल खवायन पियायन। तोहार बहिन आई रही तो हमरे खुशी ठिकाना ही नहीं रहा, खूब खुशी खुशी कुल खवावत पियावत रहन बने बने। और हमार बहिन आई बा तो तोहरे टूटी पड़ गए बा बूढ़ा। काहे हमरे टूटी पड़ जाए मोटका, हमरे टूटी फूटी नहीं पड़ी बा, हमरे पैसा नहीं ना अनर्गल खर्चा करे। अपन बहिन आई रही तो पैसा धुआं खान उड़ावती रही। ले कलुआ जा ई ले आओ, ले कलुआ जा ठंडा ले आओ, ले कलुआ जा यही ले आओ, मैंगो जूस ले आओ, तरबूज ले आओ, खरबूजा ले आओ, हे पनीर ले आओ, दुल्हनिया पनीर मंगाई दी, बनाई दे, गलका बनाई दे, ई बनाई दे, ऊ बनाई दे। तब नाय पैसा तोहार खर्चा हुआ रहा बूढ़ा, अब हमरे बहिनी ताई तोहार पैसा उड़त। अरे मोटकी, ई बता, घर का मालकिन हम होई कि तय हो? घर का मालकिन हम होई तो जौन हम कहब उहे होई, ज्यादा दिमाग जिन लगा, जौन बात जाए उहे बना के दे खाए। केस मालकिन, केस फलकिन, यस मालकिन नाय देखे हई हम कि ना तो रिश्तेदार में दुइया खिक। हाँ, तो हम ऐसे करी थी, जा, काव कइ लेबू? काव ना कइ लिए बूढ़ा, फिर जाने रहियो। हाँ, हाँ, जाने हई, जा, देखी तू काव कइ लिए। हाँ, तो जाने रहो फिर बूढ़ा, फिर बाद में कुछ कहियो जिन। हाँ, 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 जा मोटका, जा, हम कुछ ना कहब, काव कइ लेबू? चला बुढ़ंचा, लागत बा तुमका रहे लगवाइन का परी। अब देखा बहिनी, ये ना कई बूढ़ा टूढ़ा का, एतना भेदभाव किए हईन अपने बहिन हमरे बहिन में। खाई लिहू बहिनी। दीदी बहुत मस्त खाना बनाए रहे, एकदम ठंडा ठंडा, एकदम पेटो हल्का रहे, ज्यादा नुकसानो न करे और मजा आए। ए बहिनी, जानत हयू गर्मी के दिन बाटे, हम कहन अब्बे पूड़ी उड़ी छानी देबे, पनीर वनीर बनाए देब, खाई लेबू, नुकसान कई दे। एक मारा बहिनी एकदम सिंपल भिंडी के सब्जी और बढ़िया गरम गरम रोटी बनाए दिहन, खाई लिहू, जान लिया आनंद में हयू। हाँ दीदी, मजा आइ गए एकदम। ए दीदी, अब हम चलबे हमार विदाई करू। ठीक बा बहिनी, कहत रहे रुका, लेकिन तू कहत है हमार भैंसिया केउ लगाए वाला नाई ना, तब ना रुकबू बहिनी, तो फिर चला फिर विदाई उदाई कई दी। बहिनी तू बहरवा चला, हम आवत। हमरे बूढ़ा के बहिनी आई रहिन, तो हम गए रहन उधार पैसा मांग के लाई रहन और साड़ी देहे रहन अपने नैहरे जौन पाए रहन। चलत हई बूढ़ा से कहब हमारो बहिनी आए बाटे, उनहु कुछ बार विदाई दई है कि ना हमरे बहिनी। अम्मा, ए अम्मा। का बा मोटका? हे अम्मा, हमार बहिनिया जात बाटे, कुछ बर विदाई जवन दिए खोए दई दिया फिर। केस बर विदाई? हमरे पैसा वैसा ना है ना मोटका, तोहरे हुए दई दिया जवन तुहे विदाई फिदाई दिए खोए। आय अम्मा, वैसे कहबू? आखिर तोहार बहिनी आई रहिन, हमरे लगे ना आए रहा कुछ, तो हम गएन कर्जा लेके आएन पैसा 1000, और नैहरे साड़ी पाए रहने तनी बढ़िया, उहो उठाए के दई दिहन है। मोटकाओ, हमरे बहिन के साड़ी दे दिहू, ताना मारती है यू, हाँ? पैसा दे दिहू, ताना मारत है यू। कहा इनका रहत का करे दिया भाई की? हे अम्मा, हमार कहे को मतलब नाई ना, जैसे कहत है कि तोहार बहिनी आए रहिन तो हम देहे रहन अम्मा, भेदभाव नाई किहे रहन, तब अम्मा तोहरो फर्ज हुए, तुहू दे दिया हमरे बहिनिया के। तू धरे रहू मोटका तो दिहू, हमरे नाई ना, हम ना दिए भाई। कोहा बूढ़ा, ई बतावा, तिजोरी चाबी तोहरे लगे, खजाना कुल तोहरे लगे, घर का मालकिन तू हुआ, तो पैसा बा केकरे लगा? बूढ़ा टूढ़ा नाही तो ई कहा कि हमरे बहिनिया देख के तोहार आती फाटत बाटे। देखा था, जब से हमार बहिनी आए बा, तब से तू देख देख जरती है। ठीक बा बूढ़ा टूढ़ा, जवन व्यवहार तू हमरे बहिन के साथे किहे है ना, वका बदला हम लइके रह। ना दिया हमरे बहिन का विदाई, तू टेंशन काहे लेहे है? तोहार अकिल हम ठिकाने लगाउब अब। हाँ, हाँ, जा मोटका, जौन करे खोए कइ लिहू, जा। करब। हड़बड़ाई जिन। अरे बहिनी, ई वाला झोरवा काहे ना धरे गड़िया मा? आ ई बोरियवा के चौरा काहे धई दे? हे दीदी, दुई बोरिया चाउर पहिलवै धरे हयू, अउ दुई झोरा सामान वैसे भर के धई दे हयू, ऊपरा धरे हयू, अउ एक बोरिया गोहूँ धरे हयू, एक बोरिया सरसों धरे हयू, चना धरे हयू, उर्द धरे हयू, कुल लगड़म बाइत भर दे हयू, राजमा फाजमा सब धई दे हयू। वतना सामान दई दे हयू दीदी, खुदे गड़िया भरी के बा, एका कहाँ धरी? एका रहै दिया दीदी, बाद में कहियो आउब त लइके जाब। अच्छा ठीक बा बहिनी, जा अब तै बैठ, अउ जा घरे अपने आराम से। ठीक बा दीदी, बाय बाय। बाय बाय बहिनी, बाय बाय। अरे मोरे मैया हो मैया रे मोरे बापा, ई मोटकी तो हमार घरै लुटाई दिहिस। हे बहिनी हे, जवन 50,000 रुपयवा देहे रहन, वका कायदे से धइ लिहू पर्सिया मा। हाँ, कहूँ गिराई ना पावे। ठीक बा दीदी, तै चिंता ना कर, हम ब्लाउजवा में धरे हई पैसा। अरे मोरी मैया हो मैया, 50,000 बिदाई दिया दी बाई मोटकी। चला बहिनी, होई गई इंसाफ। बूढ़ा अपने बहिन की ताई मालकिन बनी रही, हम अपने बहिन की ताई मालकिन बन गए। ए नहीं तो मारी मार करी धरी हम, अनाज पानी बटुअरी हम, और हमार बहिनी आवे बहिनी ढंग से खाए पिए के ना पावे, ओकर ढंग से स्वागत सत्कार ना कई पाए। बचावे बूढ़ा पैसा, जतने बचावत रही ना, तने चूना लगाई दी। अरे मोरी मैया हो।